सब काम करत करत साले के एकदम से उबियाइ गई। अब कौनो काम ना करबे, दूसरे के नौकरी करके परेशान। अब आइ गा प्रधानी के माहौल, चलते प्रधानी के फारम डाले, ओके बाद लड़ब प्रधानी। अब अगर ऊपर वाले कृपा कइ देहे, प्रधानी जीत गई, तो ओके बाद आपन दबदबा कायम रखब। फिर देख्या हमार बुलंदी। लेकिन यार, हम कनवासिंग खातिर केका पकड़ी? चलते देखे, हमार सुरजा परम मित्र रहना, चलते वही से कहा, वही लड़का इकट्ठा करके हमार कनवासिंग पूरे गांव कराए घूम घूम के। सनन सन रतिया डोले, मोरे मनवा का ए, बेटौना, आराम, आराम यार। ए, सजनवा अइहे ना। गटइया उटइया साले दबा के मार डाले का। आराम, आराम भैया, आराम, आराम। बाबू, मिंजे एक बार चलबा, बिस्कुट लेके देबा? हाँ, बिस्कुट ले दे, टॉफी ले देबे। ठीक है, ठीक। वो प्रधान आवत है, वो। हाँ बेटवा, प्रधान आवत है, काहे के ताईं आवत है ये? काहे के ताईं आवत है का? वोट मांगे आवत है ये। ओके पहले थोड़ी दिखाई देत है, जब इलेक्शन आवत है तब दिखाई देत है, फिर तुका भूल जाइए बाद में। तू जौन है जा देखा का होत। तो अब की बेटवा कहा हमहू लड़ी आई प्रधनिया का? तू? हाँ। पहली बात तो पूरे गांव दुश्मनी ले है तू। हमका तो नहीं लागत है तू जीत जाबा, जौन करत है वही करा, तू रह दिया। अबे गटइया छोड़बी तो पहले तो दो, ऐंठ दे। देती गटइया, सोझे बोलो नहीं देते। ई बतावा, तुका लागत है तू प्रधानी लड़बा जीत जाबा? ना जीतबा बाबू, पहली बात तो पड़ोसी से तो झगड़ा ले यहाँ, और घरे के पीछे वाले से तो झगड़ा ले यहाँ। के तुका वोट दे, तू सोचा, तुका वोट केहू देवे ना। एक काम करा, तू वोट के चक्कर, ई प्रधानी उरधानी चक्कर में ना पड़ा। प्रधान आवता, हमका लागत है, हम कौनो बात बताइए, अगर कनवासिंग उनवासिंग करे कहिए ना, पहले घूस ले लिया तब करे, बाद में भूल जाते के हैं, ठीक है, बता देते हैं। नहीं, ठीक है बेटवा। लेकिन हमारा बिस्कुट ना भूले, हमका बिस्कुट लाके दे दिया, बता देते हैं। हाँ बेटवा, हाँ, ठीक है। बिस्कुट लाके दे। ऐसा मत करो मेरी जान। का सूरज भैया, ठीक है? हाँ प्रधान जी, ठीक है। अरे, कहा थे अबकी प्रधानी खड़ा हुई है। ओ, देखिए, कहा तो रहा ना, वही ता है, ओके पहले ही दिखाई ना पड़ी, परेशान ना हुआ। आ देख लिया, कनवासिंग कहीं बिना दलाली लिए करे ना, बता देते, घूस जरूर ले लिया। हाँ, तो बात कर लीजिए बेटवा। बिस्कुट हमारे ना भूले। हाँ, बिस्कुट तुम्हें दो बे। का बा खुसुर फुसुर करता हो दोनों जने? अरे, वो आपस के बात या प्रधान जी। बात तू ना जानबा प्रधान। हाँ, तो चलबा कनवासिंग करे कि ना चलबा हमार? चलब तो प्रधान। हाँ। मैं एक शर्त पे चलब। बताओ। भैया देखा, लागे 10,000 रुपया। अरे पहले जीते तो देबा महाराज। ऐसे कैसे, पहले पैसा, अरे तब काम। अब नहीं बाबू, जीते के बाद भूल जाइए सूरज के हैं, ठीक है? हर प्रधान ऐसे करत हैं, और तू पहले नेउना घूस ले लिया। हाँ, बेटा, ठीक है। में पछतावा जरूर। हाँ, घूस ले भी। अरे सूरज भैया, पहले चला कनवासिंग करावा, जीती हम तो 10 के बजाय तू 20,000 हमसे ले ल्या। नहीं, हमका 20 ना चाहिए, हमका 10,000 रुपया दे दे। हाँ। और चार ठी लड़का बहन और बोलवा लेते हैं। ठीक है, चलो। साथे जौन है, चलो, तुम्हारा कनवासी करवा दे। ठीक है, फिर चला, चला, चला। 10,000 दीन। चला, ए बेटवा। हाँ बाबू। आओ, चलिए, जौन है प्रधान के साथ इनके कनवासी करवा दे। चली? हाँ, चला। तो बिस्कुट ले देबा फिर। हाँ, तो हम बिस्कुट ले देबे, चला। चला फिर, चला। चला। चला फिर, कौने कति चली? वो ऐसे हमरे गौना तरफ चला। चला फिर। चला। चला। चला अपने गौना में। प्रधान जी, जिंदाबाद। प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। आराम से, कान में ना चिल्ला, आराम, आराम से। ठीक है, हम बोलबे ना करबे, चला। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी, जिंदाबाद। ए भौजी। ला कटवा ले, मशीन से कटे कि मनई से? मनई से कटे, मनई के लीन जाए। ए भौजी, केहू है घरे में? आय केहू? केहू बुलावत है मारवा। चला देखा क्या आवा है। चला। का चिल्लात हा सब जने? चिल्लात ना ना भौजी, ई नहीं दीपक, अबकी लड़ता है प्रधानी। ई ना है वोट मांगे। वही कहती अबकी वोटवा ना, यही हमरे दीपक भैया के दू। अगर इन प्रधानी जीत गए ना, तो ये पक्का आटा हियां ना खड़ंजा उड़ंजा बिछवा देंगे। खड़ंजा बिछवा दे, भर घरे माल। कॉलोनी तो पक्का दबा देंगे। ई बताओ भैया, अबे तक इतना प्रधान आए और इतना प्रधान चला गए, हमार घर मड़ही के मड़ही है और रोड पे माटी परी है, केहू बनवाए नहीं पाए। तू टेंशन ना लिया भाई, करा तू काहे परेशान होता? आंडू पांडू प्रधान ना अबकी जीते दिया, कॉलोनी तुरंत दे, तोरे मारे तुरंते खड़ंजा बिछोबे। एके खातिर दिक्कत ना लिया। याद करबा दीपक प्रधान का तू। भैया, तोहरे जैसे बहुत बड़े बड़े पांडु प्रधान देखा है, लेकिन भाई अबे तक वो कौनो काम पूरा कर पाए ना। भैया, अब के हमरे दीपक भैया के प्रधान बनाए के देखावा, और देख लिया पूरा ई जौना तोहार हियाँ से हुआँ तक का जौना पक्का होइ जाए का है। एक बार खाली भैया हाथ जोड़ के विनती करते ही इनका प्रधनिया जितवाए दे सब जने। फोन आवत है, देखी। हेलो, हाँ भैया, हम आवत है जौन है चौराहा तक, ओकरे बाद जौन है वही मिला हमका। यह देखा, इनके फिर फोन आइगा, जब देखा तब इनके फोने आवत रहत है। अबकी वोटवा हमारन के दिहू, भूलू ना हमका। इनका बिल्कुल ना भूलू, शकल देख लिया इनके, इनका भूलू ना बिल्कुल। का काम हुना हमार बताओ तो। अरे प्रधान जी, बतावत है, कैसे जितबा तू वोटवा? आराम से बताओ। हाँ, वही तो कहत ही, देख ले, का, का लगता था? लोग हैं सचिव ने बेटौना का। अरे तुहार नाम करता है। अरे तो ससुर गटइया ब्यास के नाम करने मार दो बहने से। अरे बहन कैसे मार दे? मारब ना प्रधान जी। ठीक है। अब तू घूस देबा ना हमका कहे है। ठीक है, ठीक है, बात कर, बात कर। अरे, अरे भैया, आवा, बैठा, आवा, आवा, बैठा, आवा। हाँ, बैठा, हाँ, बैठा। हम बैठी बाबू। हाँ, बैठा, बैठा, ऐसी, ऐसी। थोड़ी सी चला। आराम से, तो एकदम टूट भी का था रही हमार। पूरा ना आराम से बैठा प्रधान। और भैया, पानी वानी लाई पिए हुए का? नाही, पानी वानी ना पीबे, पेट फुल्ला रहे ना, रास्ता भर में पानी पियत रहे। अरे प्रधान जी, मंगा लिए अपन बिस्कुटो लेके, इहे पेट भर जिया, भुखान है। तू पहले प्रधान जी से, तू कह गत्तवे रख दे, खाए आराम से। ठीक है, ठीक है, कोनो बात नहीं ना। ये तो बिस्कुटवे, बिस्कुटवे ताई जो ना जानते हैं। लेके चलाया, सारा दिमाग चाट गया जब से आंसू गिरे से ठंडा हो गए। हड़काया नहीं, नहीं बन, भाग जा कनवा से, अरे ना, अरे, बता दे। बैठा, बैठा भैया, बिस्कुट मंगा दे, परेशान मत। हाँ, ठीक है। बैठा रह बेटा, बैठा रह। तो गरमा लागत है। करूँगा तो यार। इतनी देर से बोला जाता है भैया, बताता है चुनाव निशान का है? हम बता दी प्रधान जी, हम बता दी। बे, चुप मार के बैठल नहीं, बिस्कुट उस्कुट न खोबे ते का। तो फिर ठीक है, ठीक है, तुम ही बताओ। बताओ भाई। हाँ, हाँ, तुम ही बताओ। प्रधानी हमका लड़े का है। ठीक, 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 ठीक है प्रधान जी, तुम बताओ। बताओ। चुनाव चिन्ह खटिया आटे भौजी, खटिया दिहू। भगवती गड़ो खटिया नहीं है। भाग, भाग, जो भाग, भाग। भगवती गड़ो, अबे तक तो सब भाग, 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 बेटुआ, भाग। अबे सुरजा रुक, हम ले चल बे, हम ले चल, सुरजा रुक। भागो, भागो। कैसा लगा हमारा वीडियो? कैसा लगा हमारा लोग वीडियो? अगर वीडियो पसंद आवा हुआ तो भैया चैनल का लाइक करके सब्सक्राइब कर दें। सब्सक्राइब जरूर करें। और कमेंट, हाँ, अच्छा एक प्यारा सा कमेंट ठोक दें, आप कहाँ से हैं और वीडियो में कौन सा पार्ट सबसे हमेशा मिले। हाँ, ऐसन वीडियो हमेशा, हमेशा मिलत रहे। और जौन पार्ट सबसे फनी लाग हो, ओका कमेंट जरूर करिए। और वही तरीका से अगला वीडियो आपका जौन चाहिए हो, आपो एक टॉपिक बताइए कि आपका कैसे वीडियो चाहिए। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।